अरे काने फाद चुम्मी चाटी के, चुम्मी चाटी। जब तोका देख लिए तोका बताऊ, बतावा ना कौन रहा हूँ। लिपस्टिक लगाई लेइहैं तो बैठ खटिए चार मिले सारे को देखइहैं। तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? सुबह पहली गाड़ी से घर को चले जाओगे। देख ले, देख ली, है सरवा, सरवा पाँच बार देसियवा जोताए, चार बार रोटावेटर कराए, लेकिन सरवा चापा में चाप सरवा देखा घास, अत्ता ते अत्ता ते घास, और जोन्हरी घास है, छोट छोट जोन्हरी बाटे। साला गए दुकाने पर से लियाए, गए हाइब्रिडवा देत बाटी। अबे का? का करता? हे, ये यार जोन्हरी बोए रहे, हम कहे निराई दे, देखा था जौन चाप के सरवा घास होई गई बाटे कि पता बा तू यहीं खटत है, तोहार मेहरारू घरे मजा मारता। देखा, हमार मेहरारू एकदम नंबर एक बा, ओकरे ऊपर हम उनाए कहते बा, तोहार मेहरारू सुंदर बटबई करी भाई, नंबर एक का बटबई करी। बतिया हमार सुना, काटे पीटे बाद में। ए भैकड़ा। अब आई गया यार, अकाज करवाओ, एक तो सरवा गर्मी बाटे, दूसरे हम कहे चली गोरू। अकाज ना है। देखा, केहू से कुछ कहे जाइत ना हम, लेकिन भाई तू आपन मनई समझ के समझाई देते भाई, समझाई देबे, ठीक बा ना समझाइबे भाई, कौनो हमार परिवार है, बदनाम हो जाए, जवन होवे गांड खोल के ना हमसे काम मतलब। अब यही अरे बतिये का बताओ, सोच सोच बतावा। छते खड़ी होए के ऐसे नाचत है, पूरी पब्लिक जुटी बा, केहू कहे बड़ी निक माल बा हो। भगवान जाने एकदम मिली जात है। कहीं ना, एक में सियोन हुए साथे खड़ी वीडियो बनावत रहे। नहीं यार, हम मान ना सके। देखा, अब हमार मेहरारू इतना बल्कि सुना भैकड़ा पूछे हमके, भैकड़ा कहाँ गन? कहन देखा, वो जब चला जाते हैं खेती के, तो हमें मौका मिलत है, तनिके हम अपने मन के कई लेत है, और देखे के लवंडा बैठ के बतियात रहा हो। ये रहा हो? पूछत कहते हमरे, उनकर छोटके बुढ़ऊ के लड़किया हैं। अरे छोटके बुढ़ऊ के लड़किया कान्हे फाँस रख के बतिये राजू। देखा यार भाई, दिलीप भाई, तोहरे बातें के हमें देखा विश्वास ना आ जाए। विश्वास ना भैकड़ा? ना, हमें विश्वास ना, हमार मेहरारू गड़बड़ होए ना सकत यार। अरे भैकड़ा, तू विश्वास ना कर, जिन विश्वास करा भाई, हमार मेहरारू थोड़ी नहीं। अरे बिहाने जब छोड़ के दूसरे के लगे चली जाए तब तो समझ में आए, अब ना समझ में आवता। हम कहा था ये कुल करे, अपने भतारे के साथे करे, काहे दूसरे साथे मौज मस्ती करत हो? हम कहा थे छते पे खड़ी होके नाचे तो का जरूरत बाटे? कहीं ना चाहिए कि अपने घरे में नाच ले। नहीं, सही बतावत है बतिये। ई बतिया भैकड़ा, अगर ना तुम्हें विश्वास होए ना, तू जाए खाली अपने मेहरारू से कहता है, इसी से काहे करत रहे? देख लिया, उन्हें उगुल ने कहे का रहे। ऐसे एक दिन भाई साहब ना, एक मेहरारू ऐसे रील बनावत रही, रील बनावत बनावत फेमस भई, फेमस भई तो ओके एक मैसेज आई गया, मैसेज पे फोन आवे लगा, फोन आवे लगा तो दो दिन मिले लगे और मेहरारू हो गई फरार। और फरार हो गया, आज तक बेचारू हेरते ढंढत है, अब बियाह तक ना आई भा और बदनामी ऊपर से भा। और अपन मनई समझ के समझाए दे भाई, समझा जाए जिन समझा, हमार कोनो घाटा थोड़ी न जाता। वो तो हम देखे, हमके भैकड़ा से एक आखर कह दी, नहीं तो कहीं भाई, जब तू देखे रहे, को आखर में बताया, अब यहाँ नहीं भाग गया, तो कहा बा भैकड़ा यार, कब जब बतइबे ही नहीं की। सही कहा था, सही। अरे तोहार कसम भैकड़ा, हम गलत बोले तो चार चप्पल में, चार चप्पल में तुम्हारा बहाए। गलत ना बतावत है ना? अरे ले, जा भाई, जिन विश्वास करा भाई, हम गलते ही बोलते हैं भाई, झूठ बोलते हैं, हाँ? हमें कुकुर काटे पागल पगला गया है हम। तहूँ सब राजू जो कौन चीज बतावा तो के ध्यान से सुनबा ना, दिमाग में लेबा ना, वो झूठे फोकट के बहसबाजी करे है। एकर बतिये त कुछ कुछ विश्वास करे ले आए देखात बा, झूठ त बोले न। और कभो त ना मेहरारू क हमरे शिकायत किहेस। एक काम करी, अब सारे के निरियाव सिरियाव बंद करी, और पहिले चली उनका पूछे ले, एक छते पे रील बनवत हौ, काने पे हाथ धइके बतलात हौ। अब चलत है पूछी थी, पहिले पूछ ले, अब तब आओ फिर निरियाव, अब निरियाव न, इतने लेके चला चलब। होगा मेरा सोचना क्या, क्या होगा, होगा, होगा मेरा सोचना। आओ भौजाई। तो अब डायनासोर नहीं आके बैठी है, तब है? कैसन तू बैठे बैठे तू बरान जाता देखत है? हाँ? तोरे कौन परेशानी होती है? तू तो मोटा ना है ना? हम तो भाई मोटाने हमार का, का तू अपन चिंता करा, हम दुबरा थे, दुबरा दा हमका। नाही, ई बात ना है, हम तोहे देखे है तब हमरे विश्वास होइ गया। अच्छा। काहे भैगड़ा वैसे बतिये करत रहन। का कहन? अरे वैसे बतिये करत रहन, कहत रहन कि छिनारी के आज बारी बारी मारे है। हाँ, मार के एकदम मूज कर दिए। बतावो, दूसरे लवंडन के साथे जाए घूमत टहरता, इश्कबाजी करता, रील बनावत जाए के। हमके ना, भौजाई तो ऐसा नाहीं है, लेकिन सहियो में देखा था, तू सहियो में दुबराई गए हो, मारे तो सहियो में नाहीं कहा तो है। ना, वैसे ना कह सकते, तू वैसे झगड़ा लगावत होगे। अरे बोलबे ना करते ना हमका। तोहार कसम भौजाई, हम झूठ नाहीं बोलते, ऐसे हमसे कहे ना। कहीं कहे ना? उहे भाई लौटे तो हमके चल भौजाई से मिले चल, के जाने सहियो में भाई ऐसन कांड हो, तो सहियो में देखा तोहार एकदम दशा बिगड़ा बाटे। अरे तो दशा बिगड़ा है, तेकरे चक्कर थोड़ी है, अगर चक्कर में थोड़ी लड़ाई झगड़ा थोड़ी ना हमरे दोनों जने में होत। हम लागत नो, यो पटाएगा। जब जात हन खेते में देखी थे, हाँ। पता नहीं कितना दिन मैडवा जात हन, मैडवा जब सोवत हन मचनवा पे, हाँ, हाँ। वहीं से आवाज आवत है, मेहरारू का आवत है और इन्हों का आवत है। तो हम एक दिन बहटिया आए रही हमके भाई, के जाने भाई अपन मेहरारू लेके आए हैं, लेकिन एक दिन मैडवा चढ़ के लगे जहाँ तक है, फिर मौत के चर्चा की मेहरारू रही और चक्का रहा और दोनों जने काम चालू रहा। हमके अब देखा, जब कीड़ा जोड़ा आते ना तो उनमें बोला थोड़ा ना ठीक होता है। यही के नाते हमके जाए दे भाई, अपन समझे हमसे का मतलब, लेकिन दूसरे के चक्कर में पड़ के तोहई मारत है, ई बड़ी तकलीफ वाली बात बा। अरे हमका मारे उन्होंने ना, लेकिन देखा था कि एक हफ्ता से उनका मिजाज कुछ बदला बदला लगा। हाँ भौजाई, सही कहो, बदला ही बदला मिजाज ना है। एक दिनवा देखे 1000 रुपये ओके थमावत रहेन। हाँ। ई खातिर हमसे पैसो मांगे रहन का? हाँ, कहा कि मतलब कहत रही हमरे लड़कियों के फीस ना जब मास्टर मारत हन, वो ले जाके 1000 रुपये देत रहे। ओके भौजी, कैसन भैकड़ा एके पैसा देता? कहत हन मतलब एकर उधार लिहे रहे, वह देत है। हम तो पहले सुन लिहे रहे, अब कहबे क्या करी, ई नाते कुछ बोले ओले ना। हमके भाई हमसे का मतलब भाई, उनका घर परिवार भाई सुखी शांति बा, दूसरे के मतलब बीच में बेड़ डालब ना ठीक होत ना। तो आपसे का मतलब, लेकिन गलत कर है कि ना हो जाए। आवे तब ना, हम अच्छे से बतावत है, अपने घर में खर्चिए ना, दूसरे के बेटवा बेटी की फीस जमा करता ना आवे। एक दिन में कहन हमरे लगे, हाँ। कहते हैं, "भैया रिचार्ज मारे के बा।" तो हमके बोला, "नंबर मार दे।" तो नंबर बोले तो उपे लिख के आए, "शीला की जवानी।" अरे, ये का नाम, कहते हैं, रिश्तेदारी में है, इनके भौजाई लागत है। वही के भाई कह दिए रिचार्ज, ना तो मार, अब वो कह दिए तब कैसे नहीं आए हम? तोहरे नाम शीला? अब हाँ आवत है, अब हाँ आवत है ना, तो शीला की जवानी उतारी तो ना जवानी उतारी थे भाई। मतलब मैटर गड़बड़ चलत है इसमें। तबे तोरे ऊपर ध्यान ही नहीं देत हैं। अगर ध्यान देत होते ना, तू ऐसे ना रहतू। आवे तो आज उनका खबर हम लेत है। लेकिन एक बात हो जाए, देखा, हाँ। के उस काहे हम कुछ जाइत ना, कहू जिन कि हाँ, नहीं आए, ऐसे ऐसे कहत रहन। चला ठीक है, हाँ, ना बताए। नहीं, बिहान कहीं देखा, इसार हमरे साथे रहत है और चढ़ात बढ़त खाए, तोहार घर उजरे के नाते हम तोहे बताए दिए भाई। और नहीं बिहाने कहबू कि देखा भैया, तू जानत रहा, दूसरे के साथ तू फंसा रहन, अब भाई लेके भाग गए नो, बिहाने भाग गए, हमरे सबके लगाई कि नहीं भैया, कहाँ गए, तनी हमें बतावा। यहाँ तो पहले सूचित कर देते हैं भाई, अगर सतर्क हो गया ठीक बा, ना सतर्क होबू भाई, हमार का जाता, तोहार परिवार है, तू भाई झेल। चला ठीक है, जा। कुछ खाए पिए के नहीं हो जाए। खाओ खाए, सुन के तो ऐसे पेट भर गया, दो चार दिन खातिर। जाते कुछ कहू हो जिन भाई, अब अपन समझ के तुम्हें बताए दे, कुछ नहीं कहू हो जिन तू, हैं? नहीं, हम कुछ न बोला, आवत बतावत है। हाँ, हाँ, ठीक है, हम चलत हो जाए कि नहीं? हाँ। ठीक हो जाए? हाँ, जा। आवे न दिख गया, तब इनका खबर ले, हाँ, आवे। ई मजाल देखा, देखा। ए अंजलिया, अंजलिया, आज आवा, आवा, तोहे छते पर रील बनवाई थे उनके कान्हे हाथ धइक जवन तू गलचौरुआ मारत हऊ, लाली लिपस्टिक लगा के दिखावत हऊ ना। अंजलिया, इनका आज बधाब हम, जवान बधान बधाब ना कि जान लेंगे फिर। ई का होत ह? का रे? का? ई बताओ। का? इतनी बड़ी मजाल तोर होई गई बे कि तै छते पे चढ़ के रील बनवत बाटू। तोहार का मजाल होई गई? जा दूसरे के बेटवा फीस जमा करत आ तू। ओकरे बाद ऊ सार देश के छुछेड़ा है ऊ। के? और आए रहा तो ओकरे कान्हे हाथ धइ के लिपस्टिक दिखावत रहू। और तू जौन करा मेड़वा पे चपक के लायक सोवर हा ऊ। इतना करे, तो तोका केथम कमी करी? तोका खाए में कमी, पहिरे में कमी, ओढ़ाई, बिछौना, इरीम किरीम, जितना सारा अड़का सड़का मड़का बाटे, कुल लिया के तोका गाँजे बाटी। तो हम केथम कमी किहे हैं? तोर हाथ गोड़ ना रहे, तोर कपड़ा ना धोई, तोर बनाइत ना, खियाइत ना, हम केथम कमी करे हैं? उ हमसे ज्यादा निक बाटे, जौन चपक के बतलात बाटू। तो का उ हमसे ज्यादा नकद बाटे, जौन लइके चपक के सो रहा तू? अब बतावा। ये तो, आज तोका उ मार मारम ने, तोहार दिमाग हो जाए सही। आज हमारो दिमाग खराब, आज हम तो वैसे ही मारब ना, या तू को छोड़ देबे या तो बस ही जाबे। इतना कहो सरवा, इतना महंगी महंगी हम क्रीम, इतना महंगी महंगी लिपस्टिक, इतना महंगी महंगी शैम्पू, इतना महंगा महंगा फेस वॉश लिया के देत घसेटे बाटू, ओकरे बाद छते पे चढ़ चाट लौंडा सारे के नाच नाच देखावत हऊ तू। तू जो रिचार्ज में के का करावे के, सिलक जवानी चढ़ी जाई तो, हाँ? रिचार्ज करावे। ज्यादा फालतू जिन बोल। काहे ना फालतू बोली? बहुत मूड खराब बा। हमरा मूड आज खराब है तोरे ऊपर। गज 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 चले। ई बताओ। का? काहे के फोन के लगे करत है? केकरा लगे फोन कह रहे हम? केकरा लगे कह रहे? चढ़ी जिन या मार देबे एक लहपटा बा है ना, दिमाग ठंडा हो जाए, बहुत मूड खराब बा हमार तोरे ऊपर। दिमाग सही बा ना, आज तू हाथ उठाओ तो हम उठाई दी, मैं पहले बता देत हई। इतना ओका सारे के बुलाए के कौने सारे का, कौने सारे का, कौने सारे की? कमन रहा जौने के काने फात धई के। कवन सार रहा, जब तोहका पता चल हम कान्हा फतवा रखे रहे, कवन सार रहा, तोहका बताओ ना। एक तोहका पता चल कि हम कान्हा फतवा रखे रहे। काने फात, चुम्मी चाटी के, चुम्मी चाटी। जब तोहका देख लिए, तोहका बताओ ना कौन रहा वो? लिपस्टिक लगाई लेइहैं तो बैठ खटिए पे चार मिले सारे को देखाइहैं। और आज से तोर मोबाइल। अच्छा। अब एकदम तोहार सारी व्यवस्था बंद। कुछ न मिले तोहई, न मारब कनपटी सून होइ जाए तोर जाने। तो आजू से अपन घर दुआर देखा, अपन लड़के बच्चे भाड़ में जाए, तू भाड़ में जाए, जा लड़के बच्चा। अपन घर दुआर देखा, हम न रहा तब। नाही तू क्रीम पाउडर लगा के चाट लुढ़े ना, सारे छते पे चढ़ के रील बन, रील। मारब कनपटी ऐसे सून होइ जाए तोर। देखा, हाथ तो, हाथ जिन लगाए, हम पहले बता देते। नहीं बताओ, कौन तोका बताए सकी हम दूसरे के बेटवा के फीस जमा करी थे? तो तोका कौन बताए हम काहे भार रखे रहे? तोका कौन बताए से? के तोका बताए सके हम लेके चपका रहे? तोहका के बताए हम चुम्मे लेत रहे? करे है, करे। का राजू? अरे पहले चापे चला आया। करे, के तोहन गजर गजर खाने है रोज, तोहन की चाहन करबे, रोज करबे। अरे राजू कक्का, तू समझता नाई। हम कुल समझत है। ई क्रीम पाउडर लिपस्टिक लगा के छते पे चढ़ के ना चार मिले सारे आ जाए झकिए। अरे रे। ओ बाबू, तू दिना भर घर रहा था, हम कौने काहे भात देख बैठी रहे हम? पूछे ऐसे? हम तो ना देखे। और इनसे पूछे कहाँ सिलक जवानी रिचार्ज करावे। करे रे। के तोसे कहस रे? तोसे के बताए से? ससुर, हमार मोबाइल चेक कर, हम केहू रिचार्ज करे हो? हमरे मोबाइल में कमर रिचार्ज ना करा, सिलक जवानी। करे, कौन बात बा? ई राजू, जितना एका हम मानी थे, एका बताओ कौनो कमी करी थे? करे रे। तो बाबू, अच्छा बताओ, ये ना रहता, तू तो घर रहा था, हम हाँ, तो कहीं रील बना रहे थे लड़के। कहो ना बनवत। और केकर साथे बैठ बतियात रहे हम? तोका के बताए से कि हम सिलक जवानी के हम रिचार्ज कराए है? तोका के बताए से हम काने फाँद दे बैठी रहे? हमका तो वही दिलीपवा बताए से। हमहू के तू, हमहू के ओ हो हो, अरे उ सार दिलीपवा रंडुआ सार, चोर चुगलखोर बकचोद सार, तोरा ने करे कहे पाई रे, झगड़ा करते। उ सरवा एक खटिया के मना दू खटिया करत है। अरे कक्का, हम जोन्हरी निरियावत रहे, ओकरे बाद गा हमें बताए ससुर, जब तक उ एक खटिया के मना दू खटिया ना के, तब सारे कुल पेट के पानी ना पचत। तू से ससुर एकदम अपने कटम है। उ सरवा जान लग चुगलखोर का चोर कुल है उ। कुल गलती इनकर है, ये नहीं आन पाए सुन झगड़ा कराई हम। ई बताओ। का? ई तहु सुहै बताए से। हाँ, वो नहीं आए, क्या ना करे, हमारे लगे भैया रहे रिचार्ज करावे, ऊपर जब हम कहे केकर रिचार्ज करावे, बस चल। सिलक जवानी लिखे रहो, झगड़ा जिन कर तू ना, झगड़ा जिन कर। ये झगड़ा सुखा तो कही थे दूसरे के बात जिन सुनो करा। तो तहु तो मान ले थे दूसरे की बात ना। तू तो हमें मारे मारे चलाए थे, हम तो सुनब ना। चल, दुनू मिले माफी मांग और अपन ई पहिले माफी मांगे ना। पहिले तू झगड़ा करे, पहिले तू मांगा। हम पहिले मांगी, पहिले तू आगे झगड़ा तू शुरू किए रहा, तब मांग। देख, हम मनसेधू है, तै मेहरारू है। इसे काम मत देख रे बाबू, हमका छोट बनावत हैं, देख ला। जल्दी जल्दी के अपन झगड़ा खतम करत जा। कक्का, एकर गलती, एका हम जब बिगड़े लागे तो एका बताए देक चाहत रहा ना कि हमें ये फलाने बताए, दिलीप बताए ना। तहु तो सरवा बताए देक चाहत रहा है। हाँ, ये सही कहत है। तब दुनू मिले गलती में ना। अब ओकर बात आज उस कभो न मानब। अरे, उ सरवा चोरा तो ना के जाए बताए। अब देखा, एक जन ना उखिए, जान घुरा हुआ उखिए लड़ा, उहे झगड़ा कर, लड़वाए रहा। चला जा, अपन खेत में जा, माफी जा, जा बाढ़ में। आओ, आज एक बार के हमसे झगड़ा देख ले, देख ले, माफी ना मांगत बा। परिवार माफी मांगे बाबू। चल, होइ गया। अब जे तोहन अपन अपन काम कर। हाँ, तो जो अपन जो है, नहीं होने घरे में। हम और जाते बाजारे, चाह पिए। जा।